अरे ससुर, काहे ओका पीटत बाट्यो, बताओ, ओकर मैकेनिक का कौन गलती बा? हाँ, इतनी भारी गाड़ी बा, उ केतना डेंट पेंट ठीक करे? न रुपया दिए, न पैसा दिए, गजब ई पहलवान भय बा, यही करती पहलवान बा। बताओ, बेचारे गरीब मनई के पीट डारत बा। अच्छा बा हम आई गए रहन। आज इन्हें साले क धोए डारे। कहे रहन हमार गाड़ी टीप टाप में चकाचक चकाचक कइ दियो कलिहें। ये कहिन ठीक है, होई गवा, होई गवा। अरे हमने क्या किया है? हमारी कौन गलती है? हमरे साहेब के तीन गाड़ी लाग रही तो हम का करी? हम काहे मारत बाटे कौने नाते? एक पैसा न देब तुहें, हमार गाड़ी पूरा टीप टाप कइके रखो, तुहें एक पैसा न देब साले हम। तू का जानत बाटे हो? देखो इनके बदतमीजी। कलिहे कहे रहन हमार गाड़ी धोई के अंदर से सर्विसिंग करके टीप टाप कइके एकदम रखो, डेंट पेंट जौन कुछ खराब बा कुल ठीक कइ दो। लेकिन आज आएन देखे, अभी हमार गाड़ी ऊपर चढ़ाए हैं खाली, अभी तक क्लीनिंग नाहीं भय। छोड़ दे ओका, छोड़ दे तो बताई थे, छोड़ दे। गुंडागर्दी करत हइन हो, देखा, अपना पहलवान हो तो पहलवानी का रुआब दिखावत हइन गरीब आदमी के ऊपर। अच्छा बा हम चलाए, नहीं तो ओका मार डारती नहीं है। चलो तुहें घरे बताई थे, तोहार दिमाग खराब है, छोड़ दे ओका, हाथ ना लगायो लड़का का। पापा, हमें देख के वरियन मुँहा काहे कइ थे? कौन हमार गलती बा, काउ किहन है? जब उससे कहे रहन कि हमार गाड़ी धोई दियो, हम 2 दिन पहले दे के आए रहन, तो नाहीं धोइस तो गुस्सा नाहीं है, तो कुछ काम नाहीं। तू अपने पहलवानी के और बड़ ऊ बने के रुआब दिखावत रहो गरीब आदमी के ऊपर, केहू बड़ मनई से भिड़ा होते हो, हैं? तू बॉक्सर है, ओकर मतलब ई थोड़ो हो केहू भी पीट के धई देबो तू। तोहरे यही आदत से हम तुम्हें बिल्कुल पसंद नाहीं करीत। अच्छा, सॉरी पापा, सॉरी, अब नाहीं ऐस करब। हमरे गुस्सा लाग के जानत हो कि जब ओसे कह के आए रहन कि हमार गाड़ी तू क्लीन कइ दियो, तब वो काहे नहीं सुने? ऐसन तो रहा नहीं, मन्ना पैसा नहीं देत रहन, फिर हम करत रहे। लेकिन भैया, तोहरी गलती तो हइये बा, तोरे पापा गलत नाहीं कहत बाटे। तू गरीब मनई के गयो धुन डार्यो, ई नाहीं सोचो कि हमें काव करे के चाही, काव नाहीं करे के चाही। फोन करके वही सब में बताई। दिमाग तो हमरो बहुत घूमा तोहरे ऊपर। देखो अम्मा, जब हमार मूड खराब हो जाता तो हम कुछ देखित नहीं। हम उसे जब पहले वार्निंग दे के आ रहे हैं, उसे समझाए के आ रहे हैं, तो हमरे गुस्सा लग गए, तो दुई थप्पड़ तो खाली मारे न। दुई थप्पड़ के कीमत समझत हो? अब तोहरे ऊपर आई है थप्पड़ पड़े तो बहुत बुरा लगी तुम्हें। ठीक है भाई, गलती होइ गई, माफी मांगत है ना, माफ कर दो, अब नहीं ऐस करब। देखो जवान बेटवा बा, नाराज होब ठीक नहीं बा। अब छोड़ो, जौन कई दिन कई दिन, ओकरे मालिक से फोन कइके माफी मांग लियो, और वह आदमी के बुलाओ घरे, हमें लोग हमहू माफी मांग लियो। अगर गलती भय बा तो केहू से माफी मांगे कोनो बुराई नहीं बा। ओका पैसा कौड़ी दे दो, रफा दफा करो मामला। फालतू के मुंह फुलाए के उनसे बैठे कोनो मतलब नहीं बा। जानत हो सनकी हैं एकदम, जहाँ जे उनका मूड जैसन कह दिए। जब वो पहलवानी करे जात रहिन ना, तबे हम ई बात कहे रहन, कौनो गरीबन के ऊपर तू हाथ ना उठायो। एका करती हम तुम्हें पहलवानी करे के नाई इजाजत देत बाटी कि कौनो गरीब के ऊपर ना तू हाथ उठायो। तार शौक है कुश्ती लड़े का, अपन करो तू, लेकिन वो वह करता है। तू तो खवावत ही खाली, दूध पियाई दियो पूरा एक भैंसी के, घी खवाई दियो, पहलवान बनाए हो, ये गरीब दीन दुखिया के सतावे। ठीक है, छोड़ो, गुस्सा थूको, अब ऐस नाई करी है ना, गलती की माफी तो मांग ली। जानती हो, जौन चीज हमें पसंद नाई बा, हमरे मान सम्मान प्रतिष्ठा के खिलाफ है, उ काम ही करत है तोहार लाल। लाल तिलक ऊपर हमार खुद गुस्सा बहुत तेज चढ़ा बा। ई ना जानो कि हमरे अच्छा लागबा, हमहू के ई सब बिल्कुल पसंद नाई बा, लेकिन का करी? सुबह के भूला अगर शाम के वापस आ जाए तो ओका भूला नाई कह जा सकत। जब वो कहत हैं कि हाँ ठीक है, गलती हुई है, तो चलो गुस्सा थूको, चलो चली कहूँ घूमे। लेकिन देखो गड़िया केतना नीक बेचारा चमकाए दीस, चमना चमन एकदम कई दीस, लागत बा एकदम नई अब्बे निकल के आए बा। हाँ, चलो तनके भगवान के सब जने दर्शन के आवा जाए। अरे पटीदरिया मा का सबका बलाए बाटी ना, अरे सब चल चले, काहे केहू के रह जाए कि हाँ हम मनाई लेगेन, हम मनाई लेगेन। हाँ, अरे बैठोली के माई, घिर्राऊ के माई के, हाँ, अरे वनहु जौन है झुनझुनहा, उन्हों कह दिहन। हम कहन, "चलो दादा, बूढ़ पुरनिया हो, तुहनी करियाओ।" ई ना कहे के रहे कि हाँ, उनके गाड़िया है, हम नाई बलाए। सबका बलाई लिहे बाटी। तू तो पूरा बाजार इकट्ठा कइ लिहू, लेके चलो सबका। अभी केउ आए नाई, सबका बलाए हू, कहे रहन 10 बजे तक निकल लियो, घाम होइ जाई, ऐसा कि घाम जानत ही। हाँ भैया, कहे तो रहे, कहे रही सब जनी कि आई जाब।